नाही बिटिया हमार सौतिन बाटे। बिटिया, ए बिटिया, उठा रनिया, खाए वाए लिया, तब सोई। उठा बिटिया, नाई लेट होइ जाए नाश्ता पानी कराए मा, खड़ा होइ जाए, गटैया झुराए जाए तोहार बहिनी, तबियत खराब होइ जाए, सर्दी जुकाम पकड़ ले। का बा माई, सबेरे सबेरे परेशान कइ देहे? अरे बिटिया, सबेरा नाई नाई, 8 बजि गए, उठा, नाश्ता पानी कइ लिया, तब सोई वही लाग। अरे माई, तिनची और सोवइ दे, तब उठब। ए बहिनी, लिया पहिले खाइ लिया, तब वही लागे सोवा। अरे माई, अबही दातुन मंजन कुछ करे नाई है, ऐसे खाइ ली। त का भा बहिनी, खाइ लिया, खाइ लिया, दातुन मंजन होत जात रहे। लिया, तोहार भौजी गरमा गरम पराठा और काफी बनाइ के पठाए हैं, लिया खाइ लिया। आहाहा, अरे वाह माई, हमरे मनपसंद पराठा बनाए हैं भाभी आज। अच्छा ठीक बा माई, तै जा, अब हम खाइ लिया थे। नाई, यही लागे खा बिटिया, नाई सेराइ जाए। देखत है बहिनी, हमार माई एतना मोहात है हमका कि बिछौना पे लाइ के हमका नाश्ता पानी दइ दियात है। यही नाई बहिनी, हमार माई, हमार बाबू, हमार चारों भैया, चारों भौजी, सब हमका जीव जान से मोहात ही। अच्छा लाओ माई, जब कहत है तो लाओ खाइ ली। हाँ बिटिया, खाइ पी लिया तब वही लागे सोवा। कवन हिया लड़िया ढकिया लगबा तुमका? करे वाली है ये, यहाँ करबै करिहैं। तनी बढ़िया किस्मत बनाए के पठाए हैं भगवान हमार। चार चार भाई के बीच में अकेल बहिन है, एकदम मजा बा बहिनी हमार मजा। लावा ढाक दी यहीं और जाई ब्रश कर आई तब वही लागे खाई। नाश्ता पानी तो कइ लिहन बहिनी, अब कुछ करे खाइए ना, ना सारा काम तो हमार भौजी ओजी कइ लिया थिन। लावा दुआरा बहारी डाई। नैहर के सुख चैन सखी बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन सखी बड़ा नीक लागे। मम्मी के हई बहू, भैया के हई वाइफ, मम्मी के हई बहू, भैया के हई वाइफ। हमार लागई भाभी सखी बड़ा नीक लागे, हमार हई भाभी सखी बड़ा नीक लागे। नैहर के सुख चैन सखी बड़ा नीक लागे। अरे बच्ची, ई का करती है? झाड़ू लगावत है भाभी। ओ ही रे मोरी मैया, ई का करती है बिट्टी तू? चार चार जनी के रहते तू झाड़ू लगावती है। हे लावा झाड़ू हमें दिया बहिनी, हम झाड़ू लगाई लेबै। आ दुलरी मिलरी ननदी है अकेले, और तू से झाड़ू लगवाऊ हमरे से। अरे भौजी, वैसे दिन भर कुछ करी धरी ती नाय, तू ही सब जनी कुल करत हू, अब झाड़ुइया तो लगावे दिया। अरे नाही बिट्टी, कवन हमरे सब लड़िया ढकेली थी, घर इनका काम तो करत है। हे लावा हमें दिया बिट्टी झाड़ू। झाड़ू हमें दिया बिट्टी, और हना लिया ई देखा का लाए है तोहरी। का वाला है हो भौजी? अरे बिट्टी, तू ही देख लिया खोल के। अरे वाह भौजी, नवा टॉप। हाँ बिट्टी, पसंद बा तुमका? ऑनलाइन मंगाएन है तोहरी ताई। अरे भौजी, बहुत अच्छा बा, एकदम बहुत सुंदर बा, न्यू डिजाइन, नए मॉडल के बा। जा बिट्टी, पहिर के देखा शीशवा में नीक लागत बा तोहरे ऊपर कि नाय। हम झाड़ू वाड़ू लगावत है, जा। देखा केतनी अच्छी है न हमार भाभी, हमरी ताई टापव ले आइन और झाड़ू लगावत रहन तीन चिका, झाड़ूयो ना लगावे। ऐसन भौजाई सबका दिए भगवान, यक्कै ठो ननद देहे हैं भगवान, तो वनहु से काम कराई बहिनी। अच्छा अच्छा जनी हमरे सब खुदे है टहल करे के ताई, इनका काहे टहल करे के कही बहिनी। लागल झुलनिया कई धक्का, बलमा कलकत्ता पहुँची गए। लागल झुलनिया कई धक्का, बलमा कलकत्ता पहुँची गए। चली खूब मन लगाए के पढ़ी ली, पेपर नकचान बा तौने बढ़िया नंबर आवे। नाई माई हमार कहे, "केतना महंगा स्कूल में लिखाए है ना, कैसे फेल होइ गई।" ए बिट्टी, ए देख, ए केतना मस्त कॉमेडी बा, देख तो। जा भैया, जहाँ हम पढ़े बैठी थी ना, वहीं तू आए के कॉमेडी फमेडी देखे लागत है, हम डिस्टर्ब कर दिया था। देखा तो है पढ़े बैठी है तो लाए है कॉमेडी देखे हुआ। अरे बहिनी, हने ले तहूँ कॉमेडी दिया कु। का करबी पढ़ी वढ़ी के ढेर के? हाँ, रुपया के हमरे कमी बाटे, दुनिया रुपया त कमात है हमरे सब, का करबू पढ़ लिख के? हुआ तुहे कलेक्टर बने के बा, ढेर का दहेज दे दिया, बढ़िया घर बियाह कर दिया, लेके चली जायो, का करबू पढ़ लिख के? देख बहिनी देख। हाँ भैया, हे भैया, ड्रेसवा केतना बढ़िया पहिरे बाटे। यही में ड्रेस कही थी हमरी ताई लाई दिया। कि यही मा का ड्रेस हमरी ताई लाई दिया भैया, हाँ। लाई दिया भाई बहिनी, ये कई रुपया के ड्रेस हुई, ऐसे महंगी महंगी लाई दिया तोरी ताई। ए भैया, अब तू जा, जा, हम देखब कॉमेडी। अच्छा ठीक बा, जब तोर देखे मन कहा तो देखो। ए, पढ़ाई लिखाई कई के मूड खराब करत है। कॉमेडी समेडी देखा, बढ़िया खुश से रहा। पैसा कौन कमी बा हमरे, तुहे पैसा कमाए के बाटे, कलेक्टर बने के बा। जिस भजन में राम का नाम न हो, उस भजन को गाना नहीं चाहिए। चाहे कितनी अकेली लड़की हो, चाहे कितनी अकेली लड़की हो, उसे घर घर घुमाना नहीं पूछब, हने ले, लइ जा, केतना चाही, जेतना तोर मन कहे दइ दे माई। हने ले, ले, लइ जा, लइ जा, जौन करे क होए कर, जौन खाए पिए क होए खाए पी ले। Thank you अम्मा। हाँ, नाही तो, एक्कै ठू हमरे दुलार मान के बिटिया, तो काहे न अपने बिटिया के शौक पूरा करी? का हियाँ हमरे 10 ठू हैं कि हुआँ ना पूर कर पाउब? जवन जवन हमार बिटिया मांगे तवन तवन दियब, जवन पहिरे तवन पहिराउब, जवन खाए तवन खवाउब। हेलो, हाँ, गंगा जलिया? हाँ, बोला सिम्पी, आवत यहाँ पढ़े कि ना? अरे चुप रहो रे गंगा जलिया, पढ़ब लिखब गा ऐसी तैसी। चल खावा जाए बढ़िया रेस्टोरेंट मा खाना, बढ़िया बढ़िया मजा करा जाए। हाँ, तू तो ऐसे कहती है जैसे लागत बा लॉटरी लाग गए हुए तोहार। यहाँ चवन्नी जेब मा हइये ना, चलिए रेस्टोरेंट मा खाए। कई चिंता तै ना कर, हम 5000 लेहे हई, 5000 मा तो बढ़िया वीआईपी रेस्टोरेंट मा बैठ के खावा जाए। हमार चार चार भैया कमात हैं, एतनी रुपया बा हमरे भैया एक लगे, हमें कौनो चिंता बा? एक्कै दाई कहन तुरंते हमार माई 5000 दिहिस। हाँ ठीक बा, तब टेम्पू बुक कइके तोहरे सब जनी आवा फट से, और हम एहरी से आवत हई। तोहार किस्मत केतनी अच्छी बाटे सिम्पी, एक्कै दाई मांगा थू तोहार माई 5000 दइ दिया थिन, और हमरे सब अपने घरे संझा से लइके सबेरे ले रिरियाई, तब कहूँ जाए के 10 रुपया मिलत है। किस्मत त हमार तेज हइये बा बहिनी, ई जौन मोबाइलिया लेहे हई देखे हउ ना, 1.5 लाख का हुए, हमार भैया गिफ्ट मा देहे रहे हमका। हाँ भाई, हमरे सबके 10,000 वाली मोबाइल नाई ना, आ तू 1.5 लाख के मोबाइल चलावत। अरे बहिनी, इहै ना, अब की रक्षाबंधन मा हमार भैया कहे है ना कि हम फॉर्च्यूनर देब तुहका गिफ्ट मा, फॉर्च्यूनर। अरे भाई, चार भाई के बीच मा एकलौती है, तोहार का पूछे के बाटे। अच्छा ठीक बा, तोहन आवा रिक्शा पकड़ के, हम आवत है यहाँ से, जल्दी पहुँचा चौराहा पे, तब वही लागे चला जाए। कौनो बढ़िया रेस्टोरेंट के पता जानत हो ना तो हमें बताओ, यही लागे बुक का कई दी। अब बढ़िया चल मस्त चिकन बिरयानी और लिमका ठंडा कुल खावा जाए। हाँ, तोहरे सबका आवक व्यवस्था ना हुआ तो बतावा, यही से हम बोलेरो बुक का कई दी, जाए ले आए लावे तोहनन का। नाही नाही, हमरे सब रिक्शा पकड़ के आवत है, तू पहुँचा। हाँ हाँ, फोनवा रखा, हम पहुँचन तुरंत। मैं तो टेम्पू से जा रही थी, मैं तो आइसक्रीम खा रही थी। टेम्पू से जा रही थी, आइसक्रीम खा रही थी, कुल्फी भी खा रही थी। तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं। चलत हई बढ़िया रेस्टोरेंट मा बैठब, चिकन बिरयानी काटब, बढ़िया बियर उयर पिया जाए, ठंडा वंडा, खूब मौज करा जाए, बढ़िया डांस हुए, खूब एंजॉय कैली जिंदगी, है नहीं तो। इहै जान लिया जजमानिन, एक नंबर लड़िका बाय, न कौनो नशा न कौनो पाती। बिटिया के बियाह कई दिया आँख मूनी के, जान लिया बिटिया कौनो तकलीफ न होई। हाँ भैया, ऐसे लड़िका हम चाहते रहन, नशा पाती वाला लड़िका बिल्कुल नाहीं हमें पसंद है। नाहीं भैया, धन चाहे केतना रहे, अगर नशा पाती वाले मनई रहत है ना तो सब सत्यानाश कई दिया थे। नाही नाही जजमानिन, हम जानत हई चार चार भाई के बीच में दुलरी बहिन बाटे, तो वही हिसाब से हम आपका सही लड़का बताउब। अरे पंडित जी, लड़िकवा कई भाई हैं? लड़िकवा दुइये भाई बा, और बहिन नाई है ओकरे। लिया ले, नंदी नाई रहतीन तो घर नीकई नाई लागत, एकाध नंदी चाहत रहा। चला कौनो बात ही नाई ना, नाई है तो का करे अब। अब घर परिवार कैसे बा पंडित जी? घर और परिवार एक नंबर बा, वहाँ कौनो दिक्कत ही नाई ना। लड़िका आपन पढ़त लिखत है, कमात है, और नीक बेकार जौन घर दुआर बना बा, बना बा, नाई कमात है पैसवा फिर बनबे करे। मेन बात लड़के शरीफ है, वही के मारा कहत है बियाह कई दिया। ठीक बा समधी जी, हमरे तरफ से रिश्ता फिक्स समझा और लड़कन वालन का बताई दिया, जस कहिए तस फोन करिहे। ठीक बा जजमानिन, हम चलत है हियाँ से, लड़का के हियाँ फोन करब, अगर लड़की पसंद रहे तब वही लागे बताउब कि दिन तारीख कहिया क परी बा। प्रणाम पंडित जी। सुखी भवा। कहो अम्मा, बड़ी जल्दी बिट्टी के बियाहवा फिक्स कई दिहु। अबहीं एक आध साल रुक जाए के रहा, रुक जाए, बार बार बढ़िया रिश्ता नाहीं मिलता। अच्छा लड़का मिल गवा, अपन शादी बियाह कई दी जाए, अपने घरे रहे, घर दुआर अपन संभारे की हुआ। उ तो बतिया ठीक है बा अम्मा, लेकिन ई कहत है ना कि बिट्टी कौनो काम धंधा सीखे है ये ना है ना बही, कुछ दिन सीख लियती तब जाती तब भले रहत। अरे चला, आजकल के बिटियन के हुआँ सिखावे के नाहीं परत कुछ, सब देख देख सीख लियथिन। अपने घरे दुआरे जइहें ना तो सब करिहें, सब संभारी लइहें। हाँ जीजी, चिंता जिन करा, बिट्टी समझदार हैं। ठीक बा अम्मा, जब तई तमाम कइन दे हो तो चला अब शादी की तैयारी करा जाए। हरे हरे बसवा काटया जिनी बाबा, बसवा चिरैया ले बसेरे। हरे हरे बसवा काटया जिनी बाबा, बसवा चिरैया ले बसेरे। अरे मोरी बिटिया, अरे मोरी रनिया, छोड़ के चली जातिन बाटी। ससुरारी पठवती हयो कि कारागार में पठवती हयो? हाँ, नाही तो झूठै रोवती है सब जनी। आई रोउ ना, हम ससुरार जात हई, कौनो जेहल खाना में ना जात हई, मार रोवतिया भखार छोड़ छोड़ सब जनी। अरे मोरी बहिनी, जियरा नाही मानत बिटिया। आज तू हमरे सबसे दूर चली जाती है अपने ससुरे। अरे माई, कवन कहीं हम विदेश चली जात हई, जल्दी से आई न पाउब। तुरंत हमरे लगे फोन लगाए, तुरंत हम आई के पहुँचब। अरे सब जनी रोवा गावा जिन, खुशी मना के रहा, हम जात हई, हमहू खुशी मना के रहबै। अच्छा भौजी जात हई, माई जात हई, टाटा, बाय बाय। रोयू ना माई, हम पहुँचते वीडियो कॉल फोन करबै। अबे गाड़ी में रहब, वीडियो कॉल फोन करब। ठीक बा माई, भौजी ठीक बा, जात हई, टाटा, बाय बाय। टाटा, बाय बाय बिट्टी, टाटा, बाय बाय, टाटी, टाटी, बाय बाय। छोटकी भौजी टाटा, बाय बाय। टाटा, बाय बाय बिट्टी, टाटा, बाय बाय। गई हमार रनिया, चली गई आज हमार बिटिया घर सून कई के। ए अम्मा, जैसे बिट्टी हंसत गावत गए हैं, भगवान करे ऐसे हंसी खुशी रहें। हाँ दुलहिन, हमहू इहे भगवान से बड़ प्रार्थना करत हई, जैसे हमार बिटिया हंसत गावत जाती हैं, वैसे जिंदगी में हमेशा खुश रहें। अब का लखती है अम्मा, गड़िया में बैठते भर में बिट्टी चौराहा पहुंची हुई है। हाँ, देखत है गड़िया केतना तेज जाती बिया। चला अब चला घरे अपन आराम करत। इहे कहा बा बहिनी, बिटिया चाहे केतना प्यारी रहे, लेकिन एक ना एक दिन विदाई करे के पड़त। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जाओ बेटी खुश रहना, ले लो आशीष हमारा। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जाओ बहिना खुश रहना, ले लो आशीष हमारा। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। अरे अम्मा, बिट्टी गई, अब उनका टेंशन छोड़ा, मैं खुश हई, तू खुशी मना के चला रहा। टूट गई चूड़ी कलैया में, कलैया में, बड़ा मजा आवे रजैया में, बड़ा मजा आवे रजैया में। सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में, बड़ा मजा आवे रजैया में। अरे हमरी मैया हो मैया रे, मोरे बापा, एकदम फुहरिन है का रे दुलहिनिया? का भवा अम्मा, काहे तू चिल्लात है? देखत है पूरा टोला पड़ोस का मनई सब देखत है, आ तू पसरी यहाँ चारों टांग उतान कई के। अरे त का भा अम्मा, हम अपने घरे वल्ली है कि यहाँ केहू दूसरे घरे जाए के वल्ली है? वल्ली है अपने घरे, अपने खटिया पे, त अड़ोसी पड़ोसी खपड़ी काहे फाटत ब्या? आही रे मोरी मैया, हई एकदम गोबर गणेश है का? अरे तोहरे एतना नाय सहूर बा, वही तू दुलहिन मुलहिन हुआ। अब जे देखिया का कहे, अरे मोरे मैया रे मैया, एतनी उमर का हम होई गएन, बेटवा सयान होइगा, बियाह होइगा, पतोह आवे लाग, लेकिन अबहीं तक हम दुआरे खटिया बैठी तक नाय है कि दुआरे बैठ गई होई। और ये काली काली का आई, ये टांग पसेरे दुआरे सोवती हैं। अरे मोरी मैया, ई त हमार नकिया कटाई ले। अरे पतोहिया उठ जल्दी। ई दैव का कोप देखा बहिनी, नई नई दुलहिन हुआ, ई नाई कि चले सबेरे नहाए धोवे, पूजा पाठ करे, तीन चीज चाय नाश्ता बनावे, हमहू पी, अपनो पिए। ए तो बहिनी घर मा से उठी के आई तो दुआरे पड़ गई खटिया बिछाई। अरे तब खड़ी होई के हमार मुँहा का लखती है दुलहिनिया, जा चूल्हा चौका कर और नहाए धोए चाह वाह बने के लाओ, दे हमका हम पी। ओकरे बाद चाह वाह पी ली तो हम जाई खेते, अब आपन तू आराम से खाना वाना बनायो। अरे सासू जी, पहिले रुका, रुका, ई बतावा, चहिया बनावे के का कहती है? आ तू का कहत है, और क्या का कहत है, और क्या हियाँ बा का? चाय? हम चाय बनाई? एमा ही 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 करे वाली कवन बात बाटे? अच्छा, यहाँ तू बना बनउबू त का हियाँ गाँव वाले बनावे आई हैं? अरे सासू जी, हमें चाय वाय बनावे ना आवत। एक काम करा, जा जल्दी बना के लइके आवा, चहिया हमरे बड़ी अमल लागी बाटे। हमार माई बिछौने पे हमका चाय नाश्ता दे देत रही, आ एतना टेम होई गया, भाई तू चहिया ना बनाई। का रे? का कहे दुलहिनिया? हम बनाई के लाई चाय? हाँ, तो और का बना के देबे करबू, जब हमरे ना आवत तो बनउबू ना। अरे हमारी मैया हो मैया रे बापा रे बापा, जब हमहिन का तुहे चाय बना के पियावे के बा, तब तब कई देबू हमार बेड़ा पार तू। घर का काम धंधा करत करत अकताइन रहन, जौने के मारत बेटवा के बियाह करन कि पतोहिया आई जाए, मांजे धोवे, बनावे, खवावे, चाय पानी हमें दिए, तवन ये हमहिन का कहती हैं जा चाय बनाए के ला। त काव करी, कैसे बनाई, जब हमें सीखे ना है त काव बनाई? जा बना के लइके आवा बूढ़ा, ज्यादा कबोधन ना करा। लाई बहिनी, बनाई लाई, लाई यहू के दई दी पी लिए, हमहू एक कप पी ली। नई नई बहिनी आज आए बाटे, आज बनाए के दई दी, ओकरे बाद बनाए के दियबै करे। हाँ, नाही तो बूढ़ा कहत हईन जा चाय बनावा। अबई हम माचिस जलावे जनबे नाय करी, गैस में छुआए जात है कि सिलेंडर में छुआए जात है, ये कहत हईन चला चाय बनावा। अबई तो हमका यहू नाय पता बा कि चीनी में दूध डारा जात है कि दूध में चीनी डारा जात है चाय बनावत के। न यह पता बा कि कुकर में चाय बनत है कि कराही में। हाँ, नाही तो कहत हईन बूढ़ा चला चाय बनावा। छूटा छूटा सासु तेरा राज, जमाना आया बहुअन के। हो छूटा छूटा सासु तेरा राज, जमाना आया बहुअन के। अरे बूढ़ा, चाय बनावे में केतना टेम लगावती हैं? दुई कप चाय बनावती हैं, जैसे लागत बा पूरे गउँवा वाले भर के चाय बनावती हैं। हने ले पतोहिया, ले, ले चाय वाय पियो। Thank you सासू जी। हाँ, हाँ, ई thank you फंकू ना करा हमसे, जल्दी जल्दी चाय पिया और झटपट जा चूल्हा बारा, खाना बनावा। का? का कही बूढ़ा? खाना बनाई? पहली बात तो तै हमका बूढ़ा जिन कहो, अबहीं हम बुढ़ाई नाई गए है। तोर सास होई तो सासू जी कहा कर। हाँ, अबहीं हम बुढ़ाई नाई गए, खटिया नाई ले ले है, बार बार हमार कुल एकदम अबहीं टना टन न बाटे, बुढ़िया बुढ़िया हमका कहा थी। अरे बूढ़ा जब बूढ़ा हुआ तो बूढ़ा ही कहब ना, का हुआ हमरे कहे जवान होई जाबू? अच्छा ठीक बा, तहिका जवन कहे के मन कहे तवन कहे, लेकिन जल्दी जल्दी चाय पी ले और चल के खाना बनाओ, हमें जाए के बा खेते। ए बूढ़ा, खाना वाना हमरे नाय बनावे आवा, जाए के बनाए बनाए दिहू तब जाए खेते वेते। का रे, ई का कहत है पतोहिया, खाना नाय बनावे आवा तोरे? जब कहियो बनाए नाय है त का आए बूढ़ा? अरे हमारी माई रे माई, तब तू का सीखे है नैहरे मा? खाली है सोवक सीख के आए है, कौनो गुण ढंग नाय सिखाई तोहर माई, खाली ऐसे पठाई दी। अरे बूढ़ा, काहे नाय आवत गुण ढंग? हमरे बहुत चीज गुण सहूर बा। आ हमें त नाय देखात बा कौनो गुण ढंग तोहरे अंदर, कौन गुण ढंग सीख के आए है? काहे नाय बूढ़ा आवत हमका गुण ढंग? अरे हम मोबाइल चलावे में एकदम माहिर है, इतना तगड़ा तगड़ा गेम खेली थी बूढ़ा ना कि पूरे इंडिया वाले क हराई दी। और तो और बूढ़ा, कॉमेडी देखे में एक नंबर है, शॉर्ट देखे में एक नंबर है। जितना शॉर्ट हम देख डालत हूँ दिन भर में, उतना शॉर्ट पूरी दुनिया के मनई न देखत है। जान लिया, मोबाइल वालन का सबसे ज्यादा व्यूज हमइन बढ़ाई थी। और तो और घूमे टहरे में एक नंबर है। हमका अगर घूमे पठाई देबू ना, तो 6 महीना 6 साल ले हम घूमतीन रहबे। हाँ, हमें दूर दूर घूमे में बहुत मजा आवत है। आ जानत हई अम्मा, रेस्टोरेंट में खाना हम खाई थी, घर का खाना वाना हम नाय खाई थी। हमरी ताई रोज एक रेस्टोरेंट बुक कई देवा करा, वहीं जाके हम खाना खाबे। अरे मोरी माई रे माई, ये हम अपनी ताई पतोह लइके आए है कि लइके आए है वहाँ हीरोइन? जब तू काम न करबू बहनी, दू रोटी हमका बनाए के दे न पाबू, तो तुहे लाए कवन फायदा? यह ताई हम तुमका लइके आयन है कि दू रोटी हमका बनावा, खवावा, हमका सहारा बना। ये बूढ़ा, सहारा फहारा हम नाय जानित, न हमरे खाना बनावे आवे, न हम खाना बनाउब। चुपचाप जा खाना बनावा, हमरे भूख लाग बा जानी। और हाँ, ई बतावा बाथरूम कहाँ बा? कहाँ नहाई धोई, कहाँ फ्रेश हुई? हे दुलहिन, हमरे बाथरूम फाथरूम नाय बना बा, वहीं अंगना में नलका लगवाए है, वहीं चल के नहाई धोई लिया। और लेटरिन वहीं पिछुआरे बनवाई देहे है, वहीं चली जाए। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, हम जात हई नहाई लेबे और कपड़ा वहीं धई देबे, ओका धोए के फैलाई देहु छते पे। का कहे पतोहिया, कपड़ा धोए के फैलाई दियब तुअर? हाँ, हाँ, हमार कपड़ा धोए के फैलाई दिहु। एमा इतना चौंके वाली कवन बात बा, मार चौंकी गई। हाँ, तो और का, और केहू हुए तो वैसे कह दिया, बिटिया उटिया हुए तोहरे तो। का रे, ई बताओ, तुअर सासु हम होई कि तै हमार सासु हो? अब हम सासु होई के चली तोहर कपड़ा धोई? का भा, हमार मम्मी तो धोई दियत रही हमार कपड़ा वपड़ा, तो तू नाय धोई सकती हो? अरे हमरी मैया, हो मैया रे बापा रे बापा, इहे सहूर तो सिखाई के तोहार माई पठाए हैं तू कि जाए बूढ़ा से कपड़ा लत्ता छटवायो। हमार तनी चिढ़े वाली कौन बात बा बूढ़ा? अरे हमार भाभी हमार कपड़ा धोई दियत रही, हमार मम्मी धोई दियत रही, वैसे तू धोई दियो। बतावा बहिनी, जौने के मारे हम बेटवा के बियाह किहन कि पतोहिया आवे, दू रोटी बनावे, खवावे, हमार कपड़ा लत्ता छांटे, तवन हो देखा, ये तो कहत यहाँ हमार कपड़ा छांटे। जब बहिनी हाथ ही जारे के बा, तो का करे मनई करछुल खरीदे? हाँ, बतावा, जब अपने जरे मरे के बा, तो का करे इनका लइके आए है? अच्छा ठीक बा दुलहिन, हम खाना बनाई दिया था आज, और कपड़ा छांटे के चला तुहे बताई दिया बे, छांट लियो, और चल के पहले तू झाड़ू वाड़ू लगाई लिया, बर्तन वर्तन मांज लिया, कुछ धरा बा। बर्तन वर्तन हम नाय मांजे है बूढ़ा, हम ये बर्तन मांजे आयु नाय है कि चली हम बर्तन मांजी। आ वही बर्तन वर्तन मांजा, नाय मांजावा केहू से, हम मांजब मांजब ना। अरे हमारी मैया हो मैया, जब तू बर्तन न मांजबू, कपड़ा न छांटबू, खाना न बनबू, तो का तू करबू? हम जवन सीखे है वह करब बूढ़ा। का तू सीखे है? कौनो चीज के तो सहूर नाय ना। काहे नाय बा बूढ़ा? मोबाइल चलावे जानी थी, वीडियो बनावे जानी थी, रील देखे जानी थी, बैठे बैठे खाए जानी थी, और कवन सहूर चाही? तू रही भई ससुरारी में, एक काम करा, तू चला अपने माई खिया बताई वनका। चल तू ना, हमें कौनो डर परी बा। अरे हमार बिट्टी आई गयू। हाँ, लिया सम्हारा अपने बिट्टी का। अरे का भा समधिन जी, ऐसे काहे बोलत है? और कैसे बोली? आखिर का सिखा के पठए रही हो अपने बिटियावा का? काहे, का भा बहिनी? अरे का हुए का? इनके कौनो चीज की सहूर बा? न ये खाना बनावे जाने, न चाह बनावे जाने, न अपन कपड़ा लत्ता छांटे जाने। जब ये माचिस बारे नाई जानती, त का करे इनके बियाहवा कई दियो तोहरे सब जन? कहो बिट्टी, तू माचिस नाई बार पावती रही हो? आ जब तोहरे सब जनी हमका कहियो बराइन नाई दे रही हो, सिखाइन नाई रही हो, त कैसे बारब? ओ हिरिये मोरी मैया। अरे बहिनी, तो चाय खाना कुछ नाई बनाए पावती रहे। आ जब कहियो सिखाइन नाई दिहु माई, त कैसे बनाए जानब? अरे बापा रे बापा। देखा समधिन, अब तोहरे बिटिया के ही कह के हम जात हई, इनका खूब नीक के सिखाए दियो, पढ़ाए दियो कुल चीज। जब कुल चीज आवे लागे, काम धंधा घर के करे लगी है, तब वही लागे पठाई। बतावा, नहाए लइहैं, नहाए के कपड़ा कुल चौकी पे धई दइहैं, हमसे कहिहैं चला छांटा। अब बतावा, इहे अपने बिटिया के सहूर सिखाए हो कि जाओ बूढ़ा से कपड़ा छांटायो? आही रे मोरी मैया, जा बिट्टी, सास से कपड़ा केउ छांटावत है? हम तो कही जीजी अपने सबका देखा दाखी सिखती होइहैं, यही तो एकदम से गोबर गड़िया से, गोबर गड़िया से ना, एकदम बउदी है बउदी। अपने बिटिया के राखे रहा, कुल सहूर ढंग सहूर सिखाए दिहु बहिनी, तब हमरे खिया पठायु, तब हम लइके जाब। आ बहिनी, हम ना जानत रहन तू एतना गोबर गाड़िया से हयू, ना अबहीं तोहर बियाहवे न किहे होई। देखा समधिन जी, हमसे इनका कौनो शिकायत उकायत नाई ना, बस इनका यहीं राखे रहा कुछ दिन, जब कुल चीज सिखाए दिहु तब वही लागे पठायु, तब हम लइके जाब। जा बहिनी, तू तो नाक कटाए दिहु हमरे सब। का नाक कटाए दिहन हम? जब तोहरे सब जनी हमें कुछ सिखउबे नाई किहु तो हम का करी? कहा कि तोहरे सब जनी जाती हमार ससुरार छूट गए। हाँ?